10 रुपया किलो, लइ ला मटर, 30 रुपया किलो। भइया बहिनी, ठंडी में जितना खाबा, उतना दंदाबा और उतना ही सुतबा। लइ लो आलू, लइ लो मटर, लइ लो गोभी। भइया अरे लइ ला, सस्ता बा है, लइ ला, खूब बढ़िया बढ़िया बनइ बनइ खइया। लइ ला भइया बहिनी, लइ ला आलू, लइ ला मटर। अरे लइ लो आलू, लइ लो मटर, छौंक छौंका खइया, बनाई के सलोनी खइया, अरे पूड़ी खइया, लइ लो आलू, भइया बहिनी अरे, लइ ला आलू मटर गोभी, लइ ला खूब पूड़ी बनइ बनइ खइया रसेदार गोभी के, लइ ला भइया बहिनी, गाँव वाले सुनत है, लइ ला सस्ता बा है, लइ लो आलू 10 रुपया किलो। अरे बड़की जीजी, ऐसे धीरे धीरे बोलबू त के लेहे तोहार आलू मटर, हैं? खात हू अतना और आवाज नाहीं निकलत है तोहार। खाए बिना त एक धरा बाहू कि एक धरा खाबे, और बोलत है धीरे धीरे, "ले ला आलू, ले ला मटर।" के ले तोहार आलू मटर? ऐ तेज तेज बोला। अरे दहिजरू पुतऊ, का अपन नटैया फाड़ डाली का? आलू मटर चिल्लात चिल्लात बैठत बा, गिद्ध अस। ई नाई कि चिल्लाई। ज्यादा जिन बोलू मोटका, कह देत हई, समझू कि नाई? का कइले बे रे दहिजरा पुतवा, का कइले बे? ढेर बोलब त का करबे ते, बोल? ढकेल देब ही टेम्पुइया पर से मोटका, जौन चार बोझा चाड़े अस बैठी हो। हमने दू दू मिला बैठा है, खींच नाई पावत है, बतावा। ये सतना खाए के मोटाई गई हैं, वहीं ढकेला देब, गिरा पड़बू, समझू? हमें ढकेलबे, हमें ढकेलबे रे तैं, हैं? तोर इतनी जुर्रत हुई हो त हमें ढकेलबे? रह जब हाँ उतरी से नीचे वाला तो बताई थे तोहे, दहिजरू पुतऊ हमके ढकेली ही। ए बड़की जिज्जी, रुकी रहू, अलुइया मटरिया लेवे के बा है, रुकी रहू, लेके जाओ जिन, आवत हई। तोहसे तो दहिजरू पुतऊ वहाँ बाद में निपटी थे, पहले हमार ग्राहक आवत हैं, ग्राहक के सामान दे ली तब तोहसे निपटी थे। अरे बड़की जिज्जी, तू कहिया से आलू मटर बेचे लगू? राम का मन बताऊ ना, तू आलू मटर बेचत हऊ। हे दखिनहा, का बताई तोसे, हमरे बनवरिया दहिजरा के पुतवा बोके त जनबे करत हू, कौनो काम कर सक बा नहीं, खाली इधर घूमे उधर घूमे, लवंडियाबाजी करे, इतना उम्र एज होई गयो, अब लाज शरम त बा नहीं कौनो कोने, हैं? त बहिनी ऐसन हो ना, हमरे ऐसो आलू बहुत होई गया रहा, उपाद एकदम खाए के उबियाई गई रहे, ढेर कोई गिरहा। और मटरियो ऐसो बोए रहे बहिनी, एक बीघा ला खूब भरा हा। त हम कहे लावा रची बेच ले, दू चार पैसा आई जाए, त आपन चुटुक मुटुक के जौन खाए के मन करे आपन खाए लेवा करब। तेही नाते बहिनी हम आपन कहे कि रची बेच ले, त बहिनी मजे के रहा बेचे है, थोड़ा ही रह गवा बा, वो मजे के बेच लिया है। और यही कुल के मारी बहिनी हम टेम्पू बुक किया है, यही कुल लदाए है, अतना बेचे अब अतना बाकी बा है, अभी बेच ओच लेबे तब चलबे घरे। त अच्छा बना बहिनी, हम बेचत है। हाँ जीजी, बड़ा नीक किहू, करहई चाहे ना बेचबू तो दू पैसा कहाँ से आए? अच्छा किहू कि आलू मटर गोभी कुल बेचत हो, बेच ले जीजी, दू चार पैसा आए तो अपन चुटुक मुटुक के खाओ। ठंडी में जनबे करत हो, कुल खाए के मन करत है। बड़ा नगद किहू जीजी, जौन बेच दू, का करतू घर में बैठ के? त जीजी, अलुइया कैसे किलो देत हो, मटरिया कैसे किलो देत हो? अरे दखिनहा बहिनी, 10 किलो रुपया बा आलू और 30 रुपया किलो बा मटरिया। त कै किलो लेबू? लियावा, ला, ला, ले ला। कै किलो लेबू बहिनी? अरे दखिनहा बहिनी, का बताई तोसे, यह समय अलुइया मटरिया छौंक दे और एकरे बाद हरियर धनिया पत्ती पीस के बढ़िया से मसाला बनाई के डाल दे। चाहे एक बेला बनाई के खा, चाहे दू बेला बनाई के खा, चुटुक के खूब नमूना उमूना बनाई दे, तो खूबे खवात है ठंडी में हो दखिनहा बहिनी। हाँ बड़की जीजी, खाए खाए हाथी भई हऊ, ऐसे तो देहिया ना पलाबा तोहार। खूब खाए खाए हुई घरे में एकदम हाथी अस बैठ गई हो तो देहिया न बने, कौनो काम धाम तो बा नाई। और उल्टे बनवारी भैया के बदनाम करबू, काम नाई करते। खाए खाए देहिया एकदम पाल लेहे हो, हैं? चार बोझ चैड़ा अस बाहू, सरवा गाड़ी नाई खिंचाता हमने से। ए दहिजरा के पुतवा, तोर खानदान हाथी रे, हमें ते हाथी का थे, तोर माई हाथी, हैं? तै हाथी होई जो, पिटिर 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 बोला था, चला अब भाई घरवा, टेम्पुइया में से घिर्राए तोहे हुई मारब, हुई मारब लाते मुक्का, घिर्राए घिर्राए, पिटिर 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 बहुत बोल रहा है। हमके हाथी निहारत है दहिजरा के पुतवा, हैं? तोर खाली टेम्पू हो, किराया देहे है, हमार आलू हो, हमार मटर हो, समझे? हम खाई चाहे जवन करी, चाहे बेची, तोसे ना मतलब बा। दहिजरू के पुतहु हाथी नियर आवत है, चला अब बहे तो खींच खींच के मारब। एको जून का हमें खाना लिया के दे देथेन, हम आपन कमाई खाई थे, तोर कमाई खाई थे रे, ए दहिजरा के पुतवा। ए हमार जिज्जी, रहे दे जिन डांट, ना बाहर रोई दे, रोई दे। देखा ओका मुहा, ऐसे सकलिया लागत कि बाहर रोई दे। जाए दे, रहे दे, ना ई रोए लागे। अब दखिनहा बहिनी रोवे चाहे गावे, जैसे कहे वैसे सुने, जैसन करे वैसे पाए, ई मरिघटवा। लिया दखिनहा बहिनी, तोहे देई और जल्दी से निकली। लिया, लिया, लिया झोला लिया दे। 1 किलो मटर हो गया और 1 किलो आलू, 40 रुपया लिया, लिया, लिया दे, जल्दी निकली। चली थे, अब जल्दी से चलाई देई थे और ई मोटकी गिराई देई थे। रोवा मत, समझी? जल्दी से गिराई दे और मोटकी गिर पड़े और हमनी ये धीरे से निकल देई। तो बड़की जिज्जी हम चलत है, ठीक बा? चली? ठीक बा दखिना बहिनी, चला, चला, चला। एकदम तेज एक्सीलेटर लगाई, जौनी मोटकी गिराई दे, एकर हड्डी पसली टूट जाए। आज एकर हड्डी पसली तोड़े के बा। ये हमके रोआएस ना मोटकी, आज बदला ले लेवे के। बढ़ा भैया एक्सीलेटर, बढ़ा, गिरे जौने धम्म से हड्डी पसली टूट जाए। अरे मैया रे, गिराई देहस रे। अरे मोरी माई रे, गिर गए रे। बहुत बढ़िया बा, बहुत अच्छा बा। मोटकी गिर गई, हड्डिया पसलिया टूटा है तब बढ़िया बा। इनकर इतनी बड़ी जुर्रत, हमरे भैया के रोवाई ही मोटका। अरे मोरे माई रे, गिराई देस हो, बचाओ गौवा वाले, हमार करिहइयाँ तोड़ दे। अरे मोरे माई, हमार हड्डिया पसलिया टूट गया। अरे बचाओ हो, ए दखिनैया बचाओ रे। ए बचाओ रे बनवरिया। अरे मोरे माई रे, मारे स्कूल तो गोड़वा तोड़ ना है रे। ए बचाओ रे, अरे मोरे माई, ले ला आलू, ले ला मटर। अब हम कब्बो न बेचब कुछ। कान पकड़े दे, ई बनवरिया दे जरा पुतवा गुलामा इस काम करवावा दे। अरे मोरे माई रे। अब इनकर दोनों जने गिराऊ लोग के जौन में गिराए ना, इनका सब बरवे नोची थे, जो लाल पियर करिया करे हैं। अरे मोरे माई। ए भैया, अब धीरे से भगाई में भलाई बा है, नहीं तो जब हवा हथिया उठे ना, तो हमें सब एक धे कचरी दे। और कचरी दे भैया, तो पता नहीं हड्डी पसली टूटे के बचे, तो यही में भलाई बा कि ये से अब घसक लो। दोस्तों, वीडियो पसंद आया तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिएगा और हमारे चैनल पे थोड़ा सपोर्ट करिए भैया बहनी। दोस्तों, हमारे चैनल का नाम है बनवारी काका टीवी। हमारे बनवारी काका टीवी की तरफ से आप सभी को प्यार भरा नमस्कार।